अरे भइया बनवारी, यही जान ल कि घर के खर्चे चलावे बहुत महँगी पड़ जात बा। घरे में लड़का बच्चा और परिवार, पढ़ाई लिखाई, ई सब देखत देखत न ये जान ल कि पूरी कमाई उही में चली जात बा और कुछ पैसा जनात नाई बा। बात तो ठीक कहत है भइया सुखे, अपने गाँव देश में अइसन कोनो कामो तो नाई बा कि थोड़ा पैसा वैसा जनाए। अब देखत है ढेर लोग बाहर जात हैं न कमाए के, इस चश्मा उश्मा लगाए के ठाठ होई के आवत हैं, मालूम पड़त बहुत पैसा कमाए लेत बाटेन। अब मालूम ना उन्हें देखौटी कमात हैं कि सही में पैसा कमात हैं। अरे नाही भइया सुखे, ई गलत बात बोलत बाटा तू, देखौटी थोड़ी ना है भाई। अरे बाहर थोड़ रुपया थोड़ी ना कमात हैं, जौन जौन मनई बाहर जात हैं न, ये जान ले कि बहुत पैसा कमात हैं बाहर। अरे भइया बनवारी, तू बाहर ना गवा है ना, हम तो मान ला बाहर से घूम टहर के चला आई है। ये जान ला कि बाहर इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग, इतनी बड़ी बड़ी कंपनी है न, उम्मन समझ ला हजारों वर्कर काम करत हैं और ये जान ला उनकर सभे के अच्छा खासा सैलरी बाटे बाहर। अरे यार सुखे, हमही सबे यार यहीं रह के उल्लू बना है यार, हमहू सबे चल जाए का बाहर? हमार सबे तो यहीं खर्चिए ना पूरा हो पावत। ये जान ला कि ये देखत है साग सब्जी इतना महंग बा। अरे टमाटर ही देख ले, इतना महंग बा कि भाई टमाटर खाए कोई ने, दिन भर के कमाई समझ ले टमाटर में पूरा चला जाए। भाई 1 किलो टमाटर ले ले, अगर टमाटर ही खाए ले तो और काम कैसे होए? देखा भइया सुखे, हम तो एक बात बोल देत बाटी, अगर अपने जिंदगी में कुछ करे के बा हमें सभे के, तो चला बाहरे चल जाए। अगर जान ला कि ये अगर काम करबा ना, तो ऐसे खटत खटत मर जाबा, एको रुपया, एको पैसा वैसा जनाए पाए ना। ये देखत है जौन जौन बाहरे रहत हैं, आए के बाद जौन बड़ी बड़ी बिल्डिंग बनवावत हैं कि देखवैया देखे आवत हैं। और ये का बा कि पैसा कमा के लियावा घरे, लड़का बच्चा में इधर उधर में कब खर्चा हो जाए, पता ही नहीं चल पावत। बात तो ठीक कहत बाटे यार सुखे, लेकिन हमें एक बात ही समझ में ना आवत बा, आखिर हम सबे चली कहाँ चली? बम्बई, कलकत्ता, दिल्ली, गोवा, मुंबई, कहाँ चल जाए आखिर? कतौ अगर पकड़ उकड़ तोर होई तो बताओ, चलो वहीं चल जाए। दे भइया बनवारी, ये दिल्ली, कलकत्ता, मुंबई में का बाटे हो? अरे वो तो समझ ला अपने देशवा के नहीं है, वो देशवा बा। अरे चले को तो कहीं दूरी चले, चला सऊदी और दुबई चल जाए, वहीं जान ला अच्छा खासा नोट कटबा। यह जान ले कि वहीं काम वाम ज्यादा रहत नाई और पैसा बहुत भरपूर मिलत हुए, डॉलर के रूप में आवत है, डॉलर के रूप में, और अपने देश में वो पैसा डबल हो जात है, यह जान ले तू। का डबल हो जात है? मतलब वही जौन कमा कमा और अपने देश में लिया पैसा भी डबल हो जात बा? अरे तब का भइया बनवारी, ऐसे सब देश दुनिया जे जे दुबई सऊदीया रहत बा, ऐसे ना पैसा वाला होई गवा बा। ओकरे पीछे यही रीजन बा, यही जान ला। अगर हमहू सबे के अपने जिंदगी में कुछ करे के बा न, तो चला चल जाए और घरे के मोह माया छोड़ा। अगर एकरे चक्कर में रहबा घरे दुआरे के न, तो समझ ला यहीं ऐसे पड़ा रह जाबा और जिंदगी खत्म हुई जाए, कुछ कह पउबा न। अरे नाही यार सुखे, ऐसन बात ना बे यार। जब जिंदगी में आए हैं तो भाई कुछ करके जरूर ही जाएंगे। ये जान ले कि अगर कुछ करके ना गए ना तो देश दुनिया बोले हमरे लड़कन के कि अरे एकर बाप का कह के गवा, कुछ तो ना ही बना के गवा। हम सोचत बाटे कुछ ऐसन काम करके जाए ताकि नाम होए। अगर मान ला बिल्डिंग उल्डिंग बनवा के जाब ना तो कहीं, हाँ भैया इनकर बाप देखा बिल्डिंग बनवा के गवा, इतने तल्ला घर बनवा के गवा, जान ला बड़ी नाम हो यार। अरे वही तो हमहू कहत बाटी भैया बनवारी, अब ई जान ले कि सपना देखे छोड़ा और संघर्ष करे चालू करा। नाहीं तो अगर यहीं बैठ के ऐसे सपना देखबा ना तो सपना ही देखत रह जाबा और बुढ़ा जाबा, हिम्मत घट जाए तो कहीं जाए के मन कहे ना। यही मारे कहत बाटी कि चला चली हम सभे और ये के मोह माया छोड़ा। तो यार हमके एक बात ई समझ में ना आवत बा, तो बाहर जाए के लिए मतलब कुछ चाहे हुए है कि ऐसे सीधा ही चलबा बाहर? अरे कुछ मतलब कागज पत्र उत्तर बनवाए पड़े? अरे बाहर देश में जात बाटे अपन देश छोड़ के, तो मतलब कुछ पत्र उत्तर कागज उगज बनवाए पड़े कि ऐसे सीधा ही चला जा, कोनो दिक्कत उक्कत तो नाई बा? अरे भैया बनवारी, तू ओकर कागज पत्र के टेंशन जिन ला यार। ई जान ला कि वीजा हो तो वही बनवावे के पड़े। तू ओकर ई सब के टेंशन छोड़ा, खाली तू जाए के टेंशन ला बस। ई तो हमारे के दोस्त बाटे न, ओसे हम बनवाए लेब वीजा, ओकर तू टेंशन जिन ला, खाली तू अपन चले के तैयारी करे रहा बस। अब त हम चलबे करब यार, तू जौन चीज हमरे दिमाग में भर दे है ना, अब हमरे दिमाग में सऊदीया के अलावा कुछ सुझाए ना, यह जान ला। जितना रुपया पैसा तू बताए दे है कि सऊदीया में मिलत है, और जान ला कि अब हमरे दिमाग में सऊदीया चढ़ा बाटे और कुछ ना। अरे मन भरे वाली का बात बा भैया, ये तो रियलिटी हवे यार। सऊदीया में इतनी कमाई रहत, ये जान ला कि एक महीने के कमाई में तू चार चक्का गाड़ी ले लेबा, यही जान ला। थोर रुपया बाटे सऊदीया में। अरे यार, तब तो हमें लगत बाटे यार कि अगर मान ला हम एक आध साल रह जाब, तब तो हम मनई बन जाबे यार एकदम। जौन ये भिखारियन के नइया घूमत है, गाँव देश में इज्जत पानी नाय बा तनिको। अगर ई जान ला कि एक साल हम सऊदिया रहि गए, यहीं आउब तो एकदम हम तहलका मचाए के रख देब, जान ला। अरे मचाइन देबा भइया, एमन कोनो पूछे वाली बात नाय बा हो, तहलका मचाए देबा, ये जान ला। ये तो एक से एक भिखारी जान ला कि सऊदिया जाए के बाद ना, आए के बाद उ मनई बन गए न कि जान ला कि जेकर गाँव देश में इज्जत कोनो नाय रहन, ओकर मनई पैर छुअत हन, यही जान ला कि इतना पैसा वाला होइ गयन, भिखारियन हो। बतावा, जब भिखारी लोग के इतना इज्जत होइ गवा, इतना पैसा वाला होइ गयन, तो यार हम लोग तो यार ठीक ठाक मनई है यार, हमार लोग तो और इज्जत होइ जाए गाँव देश में। ये जान ला कि आजकल जमाने में न, ये जान ला कि खाली रुपये के खेल बा। जेकरे पास पैसा बा ओकर इज्जत बा, और जेकरे पास पैसा ना बा ओकर कोनो इज्जत बाटे ना। आजकल जान ला देश दुनिया खाली पैसे देखत बा। हाँ भइया बनवारी, ई बात तोहर मानब हो जाने। ई जान ला कि आजकल के जुग जमाना अइसन बाटे कि तू कितना ईमानदार है, तू तनिको बेईमान नाय है। अगर जान ला कि तोहरे पास रुपया बा, तबे तोहार इज्जत बा। और तू जान ला कि कितनो तू बेईमान है और कितनो चोर है, अगर तोहरे पास पैसा कौड़ी बा, तब तोहार जान ला कि इज्जत बा, यही जान ला तू। सही कहते भइया, आजकल के मनई ईमानदारी ना देखतेन हो, खाली देखत बाटन कि रुपया बाटे कि ना इनकरे पास। अगर ई जान ला कि तोहरे पास रुपया बा तो तोहार इज्जत करही, अगर पैसा नाय बा तो भले ईमानदार है, लेकिन तोहार जान ला कि एको परसेंट इज्जत होए न। हमके ई बताओ भइया बनवारी, अरे मोटकी भाभी से कबहूँ सऊदिया जाए के बारे में बातचीत करे है एको बार? हमें तो नाय लगत बा कि तोहें जाए देही। अरे यार, तू टेंशन काहे को लेहे है यार? ऐसे कैसे न जाए देही? उनके तो सिर्फ पैसा के जरूरत बा न। न जाए देही तो हम घरे में बैठ जाब, काम धंधा न करब, ये जान ले। कहते जा तुहिन कमाए के खियावा। ये तो खटत खटत मर जा, पैसा कोई जनाबे नाय करत। तू आदमी जब बाहर न जाही तो का करही? बात तो ठीक कहत बाटा, लेकिन का करबा, मेहरारुअन के आदत सुधरत नाय न। कितना समझाउबा लेकिन समझ में अउबे न करे उनके ई सब बात। वही मारे हम कहत है भइया, और कोनो बात नाय बा। अरे तू ओका टेंशन जिन ले यार, उनके तो हम समझाए देब, चाहे जैसन, चाहे निके चाहे नेवरे, लेकिन उनके हम समझाए देब, ये जान ला तू। खाली तू अपन चले के तैयारी करे रहा, और कब चलबा तू हमें तारीख बता दे बस। तू हमें 10 दिन पहले बता रहा ताकि हम रेडी एकदम भर रहब चले के लिए बस। यह जान ला भइया बनवारी, चलत बाटी हम, मान ला कल ओल जोने से वीजा बनाउब, उसे हम बातचीत कर लेब। यही जान ला कि उ हमार काम करवाए दे, उ बहुत हमार पक्का मित्र हवे। यही जान ला कि 10 दिन के अंदर तू तैयारी करे रहा, मान के चला कि 10 दिन में हमें निकले के बा यहीं से बस। अच्छा, 10 दिन में? चला ठीक बाटे, हम आपन तैयारी करे रहब, जैसे हो तू वैसे बता दे जाना। चला अच्छा ठीक बा भइया बनवारी, हम चलत बाटी। मान ला जैसे होए फोने ओने से तो बातचीत होते ही रहे। चली हो घरे खाना पीना खाए ली। अरे दोपहर के 12 बज गयो बा, भूख बड़ी जोर लगब है। जान ला कि आज सुबेरे से हम नाश्ता तक नाय करे है, वैसे छूछे पेट आइ गए। ये जान ला कि भूख बहुत तेज लगा बा, जाए खाना वाना कुछ खाए ली। अरे यार, नाश्ता के का बात करत बाटे यार, चलता न हो मर्दे, चलता न हमरे घरे नाश्ता कर लेता न, का दिक्कत बा? अरे नाहीं भइया बनवारी, अरे अइसन कोनो बात नाय भो, बहुत दूरी हमार घर नाय बाटे, हम चलत बाटी जाने, जैसन होए हम फोने से बताउब। चला अच्छा ठीक बाटे भइया, चला जैसन होए बताया जा। पैसा वाला भइया बने के बा, चाहे जैसे, चाहे निके चाहे नेवरे, और सऊदिया तो जाब यही जान ले, सुन लेहे है बहुत रुपया बाटे, अब हमरे यहाँ के कमाई आँख ना लागे। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना और इसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। अगर यह वीडियो अच्छी लगी हो तो नीचे कमेंट भी कर देना, इसका अगला पार्ट दूसरे वीडियो में अपलोड कर दिया जाएगा। तो चलो मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।